कर हो। 4 महीना का चंडी काट लिए, जल्दी आए। अरे जा, जा बहिनी, जा। अरे बच्ची, अरे माई, छोड़ा रे। अब ना जाए। अरे मोरी माई, हमरे अखिया से पता नहीं काहे लौकत ना हो। ई कुल कहाँ है यार? कुल देखा हो, फरियात ना। एक हे बेटवा अपरबल का बा, न चश्मा बनवावत, दिन भर लहर्रा लेत हो खेते में जाए जाए, पता नहीं कवन ओकरे हरियरी छोले बिटिया का। अरे बहिनी, वही चुलिया में घुसल रहबू, बहरवा निकलबू हो? का माई? अरे बहिनी, ई बैठ तू, उठ तू, त ई बता, तू का में पढ़ेलू? कब से चिल्लात हई, तोहार कनवा बहिर हो गल हो का? लगल हो काने में ढेर खोट ओट हो गल है, यही से ना सुनात ल। तोर आवाजियो तो बड़ा तेज है। अच्छा, त ऐसन कर ना, हवा कुदरिया रख ले, वो डाल ले कनवा में। अरे माई, ऐसन बात करी, कुदारी एक ही सलाई के काटी ना जाई, कुदारी जाई। सलैया कनिया डलबू ना, बरी जाई, त बियाहो ना होई। अच्छा, ई बता, तू क में पढ़ली? बीए में। बहुत ज्यादा हो का ई? और का? अच्छा, ई बीए का मतलबवा का होला? अबे, बीए का मतलब है ना? बड़का पढ़ाई? हाँ। अरे मोरी माई, हाउ जौन पुलुसिया आवनी गड़िया से? हाँ। अरे मोरी माई, करे ते बन जाबी, डंडा से मरबी हमके? और का? पहिले तो तोही के अजमाई मार के। उहे डंडवा ना तोरे कनवा में डाल दे, जौन बहिर ना सुनाला तोरे ना। कहीं माई तोरे ही में चल गेल उल्टा ता। आय हो बापा, करे तोर माई हम हई कि हमार माई तू हई रे? अरे, तू ऐसन ई पूछता? ना, कुल कुछ करा, ई हर वहर जौन जाली ना, त सुन सुन बहुत बोलत है अब तक। अच्छा, ई बता, तू बियाह शादी कर दिया? का माई, तोके कुल छोड़ के अब हमरे बियाहवा पे आ गेली। तनी नौकरिया ओकरिया लग जाए दे, तनी अच्छा से पढ़ाए ओढ़ाए दे। जाए अपने सास के वही नौकरिया कर, अपने सास के मारे डंडा डंडा। का पता तोरे जैसे लड़की का भरोसा रे। अब ये कति बियान मारी देवी हमें। अच्छा, ई बतावा। हाँ, तोर बिटिया है। अच्छा, ई बता माई, तोर हम बिटिया है, तोके हमरे पर भरोसा ना, हाँ? भरोसा? उ त काली के चल गेल ना अपने घरे। के? उहे भरोसा कथू ना? भरोसू कहीं जाला का? अरे, वो जौन चच्चा हन, भरोसा चच्चा ना, उ तो अपने घरे गए। हमरे पर भरोसा, भरोसा चच्चा के ना कहती, बड़ा भरोसा चच्चा के याद करत ही तू। का रे, हमार मनई अबहीं नीक नाक तहूँ तहूँ बोलत है। बाउर, का बताई, बाउर रहता ना, तो तू जौन भरोसा चच्चा का नमवा लेतू ना, तोहर लोलवा देखे कूची देतन। तोरे बाऊ का हम ना कूची दे? हाँ। अरे, अपने जमाने मोट मोट लिट्टी ना आवत रहे, तो बाऊ हम्मा कूचत है। ई बतावा, आखे लइका देख ले ही, अब सोचत ही वही से तोहार बियाह हुआ पक्का कइ देई, जौन हौ कि तोहार भौजी बेचारी अबहीं भाई। अब भाई, हमरे भौजी के अइले सालो भर ना भया, आ तू हमार बियाह करत बाटी। तनी भौजी के हाथ से खाए लेवे दे, तनी सुख पाए ले ही। जाए वही अपने जुलाब को के खियाए, भौजी के हाथे का खेबू? जाए दबाई हमार पतोह, जबले तबले तोहार बियाह शादी कइ दे। देखा तू काने में का कुल टूटी गल। अरे माई। का भैया, बैठा। देखा भैया। का भाषण चलत बा रे बिटिया महतारी में? देखा तू, अबे हमार बियाह करत है, इनके समझावा तनकी। सही त कहत है। हाँ, बेटा, भैया, तोहू एही में। अरे भाटा बाढ़े न तरु रावण करे, माई सही कहत, लेकिन देखा। करे त हमरे बिटियवा भाटा कैसे कहले हा? ई ना छोट के बाटे माई, त इतनी बड़ी बाटे, अभी पैदा भई देखत है, इतनी बड़ी से इतनी बड़ी भई, ई टिक गई बाटे, आगे बढ़ता ही नहीं। जैसे लगत है कि हम गोल हो गए, भंटा भंटा हमके कहत हन, बता। ई बतिया तो सही कहत हन। तोहू माई। अच्छा, बीए पढ़त है, कै साल के भए तैं? हाँ? बीए माने वो बड़की पढ़ैया ना? हाँ, बड़की जौन पुलिसिये फुलिसिये बनत है। अरे मोरी माई, इतना का पढ़ावत है भैया, बियाह शादी करे जाए अपने बूढ़ा कोई उहे कहते बाढ़े ना माई जाने। देखत हूँ माई हमारा जोरिए के तो लोगन के कचर पचर सुन के ना हमार दिमाग एकदम खराब होत है। तू लोगन अपन बतियावा। करे बेटउवा, आज तो मंगर है, देख नजुरा देबे का। आ गई, दे, दे, दे। हेलो। हेलो। अरे तहार माई कहाँ है दामाद जी? अरे माई। हाँ, अपने माई से तनी बात करावा। माई के हमरे टीबी होइ गई। आय? खोखी आवत है। खोखी आवत है। एक टीबी हुआ देता। नहीं। देखा भैया, लोगन थुआ सर्दी हवा, तनी बचा, बल बचावा, उनका बूढ़ पुरनिया है, ध्यान दा। अच्छा, ए सासू जी। हाँ। रह जा, हम अपने माइन के फोनवा दे देते हैं। माइन के काठे माई तोरे हइन बेटवा? हाँ? काठे दमाजी तोरे माई है? केठ माई है? हाँ। आ तोहरे केठ बापू? अरे तू कहत अपने माइन के दे दे, तो अपने माई से बात करावा। माई के दे दे, माई के, माइन के ना, माई के। हाँ, अपने माई से बात करावा। ए माई। हाँ। ले तो बतला तो। के हवे? दिने राती ओकर फोन आवेला तोहर। तोहार समधिन लगत है। हाँ, अच्छा, अच्छा। हमार समधिन। आ, तई तेज करे, सुनाला ना। हाँ, तू बहिर यहू कह ले, ले तई माई। जल्दी करा। हेलो। हाँ, समधिन जी, राम राम। हाँ, का का तू काम का? राम राम। राम राम, बहिरा। अच्छा, राम राम राम। और बतावा समधिन, बढ़िया बाऊ? हाँ, ठीक है, हैला बस ये खांसी आवत। तनी जाड़ा पाला में समधी के बोला ला का, अकेले सुसुरात बाऊ? का करी बहिनी, जड़वा त बा, लेकिन समधी कमाई है न त खर्चा का चली। एक खाए के दिन भर बहिलंडा बती बैठल त रहला। का करबू? मेहरी के जाई, वहाँ जाई, खेत खियारी, ओके घरे खियाल ह। हाँ, हाँ, समधिन कहत रहली है ना। हाँ। तनी हमार कुछ तबीयत तनी गड़बड़ बाटे। तबीयत तो हमरो गड़बड़ बा। हमरे आवत ही, हम आनत ही, हमरे बिटिया के विदाई कर दे तू। केकर विदाई कर दे तू? अरे बिटियावा के, ज्योति के। अच्छा, ज्योति। हाँ। ज्योति हमरे बहिनी के ई जाड़ा में इतनी जाड़ा लगत ह, के बनाई खियाई बहिनी? ठंडा लगत ह समधिन। चला अच्छा, जब इतना कहत हो तो विदा करी। अरे हाँ, नहीं, नहीं, समधिन, हमार तबीयत नाई सही बा, जनता बा, एक बिटिया हमरे बा, हमरे हजार ठे तो बाई नहीं। समझत ही तो अब। चला ठीक हो, विदा कर। अरे कहाँ ठीक ठीक कहत बहिरिया तू? पहले बतावा, तोहे ठंडी लगत, उन्हें ठंडी लगत, मेहरारू चल गया था, हमें ना ठंडी लगत है? ठंडी रोक दे माई, मोर माई तोर गोड़ धरत अरे है। ओकर माई ओके पैदा कर, जब सुख न दिए तो तोहे सुख देख का करी? अरे बहरू नहीं तो बैठल है ना माई से जबान चला। ई ना। ठीक है बहिनी। हाँ, हम आवत है समधिन, हमार मजबूरी समझा, हमरे न बेटवा है, न हमरे पतोह है, भाई बेटवा के बियाह ना कइले बाइला, हमरे एक्का बिटिया बा, जान तो तई भचक भचक के डोलत बाई, ठंडिया से बतास तान लेत बाटे। अरे, हमें दे, हमें दे, हमें दे। चला ठीक हो, कहाँ ले चला? आओ, अच्छा, अपने ए सासू जी। हाँ दामाद जी। ऐसन आए ना, फरवरी के बाद विदाई होई। ऐसन है ना दामाद जी, तई समझा बेटवा, मजबूरी हमरे कोई ना हुआ, हम आवत ही विदा कर दा, समधिन कह देले हैं, ठीक है? अम्मा, हमारा मजबूरी समझा, हमार ठंडी है, कैसे अरे तू जवान जुहान है, तोके कौन ठंडी लगी? ये कह चुकी है? हाँ, कह चुकल हन, पक्का है, हम आवत ही ला बेटवा के लिया के। अरे राम, बेटवा के लिया के आवत है, तब से कह दी। चल ठीक चला है, ठीक है, रखत है। करे माई, ए माई, माई रे। हाँ, का हो? कुछ तोरे दिमाग बा? हाँ? दिमाग भैया, वो अपने घरे गई ना। अरे दिमाग मारा गोली, कहा आम, कहा चिमली, पता ना का सुनत है, का कहत है। कमली? कमली ना, बिमली, समझू? कमली कैसन? बिमली कमली कैले है रे? दस तोरी अहिरी बहिरी। बहिरी है, बहिरी है, करे माई। आय हो माई, तो हम बहिर कहत रे, हमरे सुनात ह कनवा से। सुनात बात का करे तू विदैया के जिम्मा ले लेहू, कैसे हमार ठंडी बीते? ई कहत है, हाँ? एक लोटा पानी ले रहे, नहाए, ठंडिया ऐसे बीती, आगे के ताप है, और कैसे बीती ठंडिया? पहली बात, हर काम धंधा ना चलत, खरवासे में देखत हऊ है, घर है काम करे, कहाँ भैया खरवासे के बाद आवा, तो सोचत है जाई माई हम नरेगा सरेगा में काम करी का? हाँ? हाँ, हउआ एक ठे देख बाथरूम बनल ह सरकारी। हाँ। देखत रहिला कौनो में जाते ना, आजकल उहे तू संभाल ला। अरे राम, का कही कि कवन महतारी हमारी इतनी सुंदर, इतनी सुंदर, जैसे इनके परी अप्सरा जन्नत हूर। आज भी माई हमसे देखा बहुत एक जवान बात लगत। बतावा, मेहरी बदे तो इतना परेशान है कि ठंडी कैसे, माई के चश्मा चिरी गयल हो, एकरे बदे ना परेशान है, माई के लौकी नहीं। कमाब धमाब तिहब कर माई भी दैया रोक देते थे। नहीं हाँ? अब समधिन के बात के लाज रखे के होई नहीं, विदा करे होई। अरे जाई। मार मेहरारू दिन विदा कर। हाँ, मेहरारू ना, हाँ, मार, मार। हट। आवत हन बे, आने एक घंटा में तो मेहरारू दिन विदा कर। मेहरारू जिन विदा करा, इतना ठंडा पाला लगत है ना, बहुत ठंडी आवत है। अब हम चली अपन काम करी, एकरे चक्कर में रहब ना तो हम परेशान हो जाब दिन भर। जब देखा तब पकड़। घुसुरल है हमरे लगा माई ठंडिया में हो। भौजी देबू? का? जरा खाना बनाबू। ये देखा तो भाई चाउर पछोर थी, अब तोहर में भैया खाते नहीं भात, हाँ। तोहर माई भात खा ले, हम तू भात खाईला। एना लोगन कहा है कि भात खइला से बार बार पेशाब कर लगाईले, यही माले हम तनिके भातवा डालत है। ना, ये तो झूठ बोलत है। होए सका शुगर उगर के दिक्कत होए तोरे हाँ। माई के बुढ़िया के। दवाई ना खाती ना, बतावत है नी, ई। ए, एको माल ओल पटौले है स्कूलवा में? ना, ई हम ऐसे दिखाते हैं तो का। तू बहुत शरीफ है। और का? अच्छा, ए भौजी, का? कब देबू? का? अरे, कब देबू खानवा कहत हई? राती के देखत है, ये भात बचल सब्जी, राती के रख दे, लगभग मूते राती के खटिया पे, है ताजा बनाए देते, ओकरे बाद खाए लिया। हाँ। ट्यूशनवा, ट्यूशनवा चलत है? नहीं यार, ठंडी बहुत पड़त बा। एक बात पूछी? का? तोहार बहनी कई बेरी देनी तू है? का? अरे मतलब कई बेरी देनी खाना पीना हुआ, टिफिनिया लेके जानी स्कूल में, देनी कि ना? हाँ, देते। अच्छा। और? कब ले अपने बहनिया के रखले रहबा, बियाह शादी ना कर देवल करत है? क्या कहता जा है ना के बारे में? करे हरे। ए पतोह, का करत हो हो? अम्मा, ये भाई चावल बनावत है। हमें देता है। ए नाते। खाना। ए बेटा, तो यहाँ चल, बैठा देख पीढ़ा पे। पूरा नहीं असर एक पीढ़ा, बैठ, और ऊँच कर तू बैठ जा भैया। भौजी, भाई दे दू ने। का चाहत हो? अरे खाना कहत है। हाँ? कैसन तू इतनी नई नई साड़ी पहनले हो? ए अम्मा, ए नई लिया लाने ने खिचड़िया पहिरे के, तो हम कही कि एके पहिर के देख ली कैसन लगा। अम्मा, कैसन लगत है? एकदम चमकत हो शीशा बती। ए अम्मा, अरे तनका चावल डालत ही, हम सोचली है ने, तू वो शुगर की दिक्कत है, बाथरूम साथरूम लग जाए, तबे तनिक डाल दिए। अरे तोहार शुगर, तोहार माई फोन कर ले रही है। हाँ। उनका तबीयत तई खराब हो रहा है। अरे माई। अरे चुप रह। मर नाई गई, जियत है, उनका तबीयत खराब है। ठंडी पाला का दिन है ना। हाँ। मर नाई गई, जो भैंसी मती फेंकरा लगलू है। सही कनिए तैयार उयार हो जा, अब लोग आई आने होने। माई हमार आने आवत है, मैं। का कहत ही, मैं ये कहती नहीं, बाऊ तोरे कहती। हाँ, माई। बाऊ तो हाथ चल गया हन। हाँ। कमाए धमाए। हाँ। बाऊ यहीं ना जल्दी। ना आई, बाऊ ना रही है, तो एक भाई हमार बियाह करे का, तो कैसे बियाह होई? बियाहवा तो होबा करी। अच्छा चला ठीक है, तैयार वैयार हो जा तू। का तैयार हो अम्मा, ऐसे ना ठीक लगत है? ये मासी को पहले, कुल पहले है, नैहरे जाए खा। ठीक हो, अच्छा तो लगत हो। तो का का बनैले हो? जाए तो हम बनाई जोन कच्चा पक्का होई। का करब? तोहर काहे अम्मा? बीमार है। अच्छा, भाई रोज रोज करीला मैं तब का? अरे, तोके का बताई कि रोज रोज तू करल कि जरल। सही कहा तू, रोज रोज बोली आवा दा हम बनाई खियाई, रोज रोज हम तो या करबे करले। ए माई! अब तोहार का बचल ह? तू किचनवा में का कर रही? अब तोहार भौजी जइहे ने अभी चाउर बनाए। अरे नैहरे जइहन। हम जाते हमार भैया न भैया आवत है। ए माई, तब फिर खनवा में के बनाई? तै बनाई और के बनाई? हम बनाई। तब अब हई तो के बनाई रे? हम ए बनाई। माई, तब कहत रही हमार बियाह करे के, भौजी के विधायक से तो हमार बियाह करे के चले के अपने घरे। अरे हमारी माई, जदिन भौजाई पोई गेले तब ले नीक रहल, अब जात है तब बियाह कर दे। हाँ माई, कर देती है, काली काबू चढ़ले घोड़ा खोद चला, चढ़ले घोड़ा हम खोज देबे। आ? अभी तो कल ये ऊपर छतवा पर बैठ के भैया के सामने कहत रही, एक लइका हो बहुत नीक का। अच्छा, तो वही बड़ा मन फरकत का हो? हाँ, फरकत ना हो, खनवा बनावे से तड़कत है, फरकत उरकत ना है। चला ठीक है अम्मा, तो। ठीक है, हम जात है ला बरे, तू लोगन जौन हो। ए, माई! का हरे, चिल्लात है बा? ए, भौजी। हम का कहती? नटवा से काम ना चलल का? अब वाला नटवा से, अब हम पढ़त लिखत हूँ, नटवा इतनी बड़ी हऊ, तो अब से का जरूरत है तुम्हें बियाह कैले के? आप भैया लोग का तू हम अपन एकदम कपुआ के का बोला तो तू अपने भैया से रहू का? का तू चंदनवा हमारा तो सेटिंग कराई दे। नीक का पतीला का बड़े घरे चल जाओ। जरूरत ना बा। सोचा एक बार। ना, जरूरत। चला, अच्छा, ठीक है। ठीक है भौजी। ठीक। तब जल्दी से तैयार हो जा, हमारा तैयार है। बियाह करा दे, हम चले थे अपने घरे। ते जड़वा। तो ऐसे बतियाना बेकार। ते जड़वा फैलाया नहीं पाते, हमार बियाहवा का। एक काम करी, चली हमने जल्दी से तैयार हो जाए, तैयार सही है। ए, का? कहाँ तैयार हो जाओ? हमार भैया वाला, एक बात कही, अइया न हमरे भैया, या न भैया, हम जवैया हो, जइबो करब ते जानी, जइबो करब ते जानी, नाही हम अवैया, अइया न हमरे माई और भैया, या न भैया, ए सैया। अगर तू चली जाओ तो जियो कैसे? ई का? हमार ठंडी कैसे कटे रानी? ठंडी? मजबूरी मार तबीयत खराब हो। अरे मोरे रनिया, रनिया हो रनिया, तोहई बिना कैसे अकेले लगाऊ मच्छरदनिया। हाँ? अरे मोरे। मत रो, जल्दी आई। नहीं तो जाबू तो जी न पाऊँ रानी। अरे हम भला नहीं आए, अब ज्यादा लेकिन लगभग एक साल लगी ने। अरे मोर बपाई तब हम कैसे जी जा तू ले जियो। अरे बापा रे बापा। एक काम करा ने, प्रीति है ने? अच्छा मजाक करता है, प्रीति तुम्हार बहन है। अरे मजबूरी हम जाबे जरूर। अरे चली जाबू रनिया जी, अब कैसे अपन फाटल करेजवा। माई, ए माई, जल्दी आव रे, चल जल्दी। रुक जा बेटवा, तैयार होते का है, अब आ जा लेकर। ते का करत है कब तक ते घरा में? अरे आवत है रे। हाँ, जल्दी चल, बहिनी इंतजार करता है। कुल धरी धरा, तू सारा चल ले, तू तो बस खाली झाड़ के साइड निकल देवा, ई ना सोचबा कि हाँ, का उसमें भरे है? का भरे है ला? हाँ? ओमा मिठाई उठाई है और का है? का हूँ, हमें एक सेट कपड़ा है अपन हुआ, मिठाई हुआ। दो चार दिन रुकबू का हुआ? नाही बेटवा, दो चार दिन ना रुकब, एक आखिर एक्स्ट्रा लेहले चलत ही, मान ला रस्ते पर बदलही के हो गल तब। चला ठीक बा, जैसन कहा, चला। हाँ, चल। जाने इतना तो तोर बाप हमसे कबो हिसाब ना ले जेता तू हिसाब लेत है। लड़का है, लड़का मत रहो, बाप बने कोशिश मत कर। हाँ, चल, चल। काली के जन्म लालन हमसे हिसाब लेवा, चला। ढेर बतियावत है तू। हाँ, माई बैठी रहो। ये घर है ये? अरे सीधा लेके चल, बाप बहुत लौकत है। हाँ, हाँ, लागत माई यही है, ए माई। और के बा रे? अच्छा, अच्छा, यही है? हाँ, आराम से लेके चल। और इतना तेज मत लेके चल, तू वहाँ लेके गिर जाबा, बेइज्जती हो जा समधियाने में। तोर बाप इतना आराम आराम से गाड़ी चलावत रहे ना, हम वैसे ही पता ना चला कि गाड़ी चलावत। अरे, देखत है, लवंडा ही रे माई, तेज चलाई तबे लवंडाईपन मतलब दिखाए ना। हाँ, चल। है तब देखत हम। अरे, हम जैसे भुलात है क्या माई लागत है? नहीं, भुलाल तो ना है, यही घर। हटता ही हीरो तरह उतरा, हटता। हाँ, हीरो तरह उतरा। हाँ। कपड़ा में लात मार दे हमरे। अरे ना। जहाँ रहले ताड़ भंगे, ये देखावा ले। चल। चल भाई, चल। कायदे से चल, चुहाड़न मतिन का चला ले। अच्छा, अच्छा। हाँ, ऐसे जे देखी कहीं, हाँ, वो पैसा वाला हो। पैसा वाला, हाँ, हाँ, माई, चल। हाँ। अब चल। रुकी रो माई, हम खोल। चबिया का कइले रे? ताने ही माई, हीरो तरह दिखा देख। हाँ, हीरो के सब कहीं चार चक्का से आला ना, भले दो चक्का ना। हाँ। कऊ बा हो? देखाऊ ना, जवन है ट्रैक्टर बोलला घंटिया। नहीं रे माई, ट्री टीन वाला ना है। अच्छा, ना पटा। रुक, देखी झांकी केहू बा। खोल का खटका। अरे कवन हरे इतना पीटत ह? हमरा दरवाजा को, अरे समधी राम राम। राम राम समधी। राम राम। बढ़िया बाबू, एकदम टनाटन बाबू। आ गोड़वा हमार यहाँ भैया धरत कहाँ, खुश रहा। ई केकर लइका ह समधिन? वो हमारा बाटा, लेकिन ई ना पता बा कि अच्छा, ई लगत हो घमवा में भुजाई गल का। छोटकू जने करियाऊ। हाँ, ऐसा ना, जब ई पेटवा में रहल ना, तो एकर बाऊ कौआ देख लेले रहे। कौआ ना देख ले, एकर बाऊ हमहू ना, एकर बाऊ रोज हमसे झगड़ा करा, रोज हमसे झगड़ा करा, खुनवा जर गल, यही से ही करिया हो जब गया। पैदा भा रहे ना, माई हमार कोथम झोंक दे रही कोयला में। अरे हट, ओही अउनवा में भूज देलिन का तो? चला जाए दे। जाला, बेइज्जती होला, चल। ठीक माई, ठीक। चला, चला, आवा। थोड़ा सा दिमाग के। हल्लू खा। वैसे भी तोरे जोगे के एक ठे हमरे का रे? बहिनी, दू तल्ला घर बा का रे? हाँ, दू तल्ला आखिर देखा समझे, देखा समझे, गिरू जिन, सीढ़िया बहुत नन्ही नन्ही हो। का करी? हमार बुढ़िया, हमरे बिटिया के नन्ही। हे माई, हे। हाँ। पनियम का मिले, छेना मिले, का मिले रे? अरे यार, अरे चुप रे, कुछ ना यार, साथ में चल। आवा, आवा, समधिन, आवा, धीरे धीरे। देखा, तो हाँ, आवा, आवा। कमजोर ना हैला। आवा। आवा समधी। चला समधी। हाँ, बहुत ठंडा हो कि। अरे पूछा मत। लड़के, कहाँ घुसल के जाते भैया, बैठा। अरे, घरी में का जाते है? हाँ, हम बैठे घर में तो चली गई। का करे घरे में? ए, प्रीतिया, प्रीतिया रे, कनवा फिर ओकर बहिर होई गल ह लगत ह। का माई? लेकिन समधी तोहरे ओरी बड़ी ठंडी बा, हमरा लगत ह नदी ह का तोहरे ओरी? हमरे ओरी के मनैया ठंडा हन, नदी त हइया ओरिया। माई? सहिया कहलू, गर्मी में गरमाल ना, ठंडी में ठंडाल ना। खुश रहा बिटिया। माई। तब कथाई ला, पूछ जाला का। जा क्या तू। माई? ई प्रीति, उनकर ज्योति के तोर बहिनिया के ननद है। कहीं कुर्सी उर्सी ले ले आ बहिनी। कैसे तो पकड़ी के पानी बोले, मुंह बनाओ तो साथ में पकड़ा में तो। आउ बतावा हाल चाल का है सब? और बढ़िया बाटे, आपन बतावा, तू कैसे रहलू है, तहार तबीयत बढ़िया बा? ये ठंडी में देखत हऊ, ठंडा इतना लगत कि हाथ गोड़ के बटुर जात। हमरे माई ठंडिये ना लागत। तोहरे तू जवान जुहाना का ठंडी लगे। तोहरे सुने तोहरे तोहार सांस फूलत रहला। ए माई, लिया देली कुर्सिया। ए रख बहिनी, हरिया रख। बैठ भैया, कुर्सिया पे बैठ जा। रख दे बहिनी, यही रख। बैठ जा कुर्सी पर। ए, पानी उनी ले लावा, टेबल रखा ला, वो पानी उनी ले ले आऊ तू। हाँ, पानी लेता हुआ, छेना लेता हुआ। ना भाई। ना लिया है, कभी छेना लिया है। अउ बतावा हाल चाल? एकदम बढ़िया बा, खेती गृहस्थी कुल बढ़िया बाटा। आलू तनी सब पाला मार देल बा, एकदम छर्री पड़ल बाटा। तोहार पड़ल होई कि नहीं बहिन, बड़ा बड़ा आलू? हमरे तो बहिनी एक पानी पड़ गल, दूसर का नाम है ना। हाँ, खुदवाई दे दू, एक दुई बोरा दे दू, लेके हम तो सोचे बिदैया में का बोरिया दे देंगे, लेकिन जल्दी। का कहलू है? कुछ नहीं, हम सोचे चला, हई तो हो जात रहला। कौनो दिक्कत ना। करबू हो? ए माई। हाँ। चश्मा दे रच के हम लगाई। अच्छा लागल। अखिया से कम लौकला, तोके दे दे, हमने लौकबो ना करी। त टोवा कोई ऐसे ऐसे बेटवा। हाँ, रहे दे। ले माई, पानी, गोलका वाला छेना। हे माई, हे माई, गुड़ आई रे। खाई दे। छेना, छेना। खाए में चाट के रख दे। हाँ? हाँ, सुन ले चली। नहीं, हम खाब। खा ले। अरे, तो खाए दे तू। खा ले, अच्छा, खा ले। खा भैया, खा। तनी खा, खाए ले। कभी कभी मिल रहे। ए माई, एपरा बैठ दे। हाँ, बैठ। हमरे कपड़ा बैठ जा। जा दे, ठीक है। अरे, लड़की है, बैठा था, समझ। अरे, जाए दे तू, जाई तई देखिए कि भौजी तैयार हो यार, बहिनी की ना। कहो बहिनी, गुड़वा त चाटे आयल, तू पनियो ना पीलू, गुड़िया गुड़वा भयल का? ऐसा ना, हम पानी ना पीला बहिन, हम समझी, हम अथुआ हो, खाली गुड़वा खा लेली, पनिया पियब त सर्दी पकड़ ले। लगत हम एरिया देखत रहली, तो खा लेली। लागी। खुश रहा, का भल तोहरे, तू कैसे सुस्कत है यार? इ त मेहरारू बस, मेहरारू मेहर बसुआ कहीं का, मेहरारू बदे रोवत हो। ई कैसन? ई कैसन? जीजा है ना माई? हाँ। ई कैसन नीचे? पालागी, पालागी, पालागी। ई कैसन नीचे? अरे मोरे सासू, दमदवा के परेशानिया ना बुझू मोरे सासू, कितना मन कर जब ए, अरे अपने माइयो बदे कबो रोले रहले, सासू को गोड़ धइ के रोत है, तो हाँ, भगवती ले जाए। माई रे, भौजी बदे कितना नौटंकी कर। ये कैसे रोवत है दमाद जी, ये बता दो पहले। हमरे मेहररुआ के जब लिया के चली जाबू मोरे सासू, हमरी ठंडिया कैसे कटे मोरे सासू। अरे हम रजाई देले, गद्दा देले, कम्बल देले, बेड देले है, अब का चाहिए? ठंडी ना कटत है ना? काली से उ गोरी मंगा देती त चूल्ही पे खाना बनइबे दुनो टाइम, तो ठंडी कट जाई जले में ना। अरे मोरे माई, कितना मोट कर जमा कई के हमार मेहररुआ विदा करत बाटू मोरे माई। अरे मोट, ये देखा। जैसे रहतन तो बिटिया उठा पर बन बन। हम मर जाते, इतना फुकौना न रोई में, और बदे देखा कितना रोवत ह। का एत कैले बा बेटवा? ये कैंसिल कर दे तू मोरे सासू। अपने भैया के समझाऊ तू बहिनी। अरे भैया, का नौटंकी फैलैला तू? तोहरो बहिनी ऐसे जाई त ऐसे होई त नीक लगी? चुप रह प्रीति। जब हम जाई त तू ऐसे रोइबा ना करबा पूरा। जीजे बोलत हैं, अरे तू बोला। तै भाड़ बजे। अरे मोरे बाप रे, कैसे हमें मेहररुआ जुदाई बर्दाश्त कर मोरे सासू। का बेटवा पैदा कैले बाबू समधिन? अरे हम यार बसुआ पैदा कैले ही कि बेटवा पैदा? हाँ? जीजा गैन बोल के हम इनसे बोला बाबू। हाँ, हाँ, चल पूछ ले, पढ़ाई लिखाई के बारे में तो पढ़ल लिखल बाई, वो पढ़ल लिखल बाई, अपन बात विचार कर ले। हाँ, हाँ, हाँ। लेकिन सुन ले, हाँ? हाँ। ठीक माई। रुका, हम पतोहिया हमार कहाँ गई? ए प्रीति। तनी जल्दी करवावा त बिटिया ए प्रीति। का माई? करे प्रीतिया, दरिया बैठली चार राई प्रीति, प्रीति चिल्लाए। ये देख तो भौजी तैयार भई निक नहीं है भाई। ए ना, वो थोड़ा से बाई, मतलब हंसी मजाक करत बाई ना अपन, टाइम पास करत बाई। ए प्रीति, जा देखा त भौजी तैयार भई निक ना भई। के तो पढ़े हो? अरे, उ बड़की पढ़ाई पढ़ ले हो। ये? हाँ। अच्छा, हे तो ना बड़की, ए भाई, जवन हम रहरी में पढ़त रहे पहले बार ये। हाँ। रहरिया में? हैं? ई रहरिया पढ़ाई ना। बहिनी, रहरिया में कवन पढ़ाई? हे माई, जवन रहरी के लगे नहीं, स्कूल बनाए रहरी के लगे स्कूल रहल ना, तो वो रहरिया नाम रखाई गल और रहरी के किनारे में। रहरिया इंटर कॉलेज का। हाँ, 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 जा प्रीति, देखा ता भौजी तैयार भइनी कि ना? जा बुला ले। अच्छा, माई बुला के आवा। जा, जा, बुलावा। हाँ, बैठा तो। जा फिर वही। का कहाँ उछाड़त है बिना तेले का फुलौरी धर बाए। तो के लेके आओ, छुछ मछरवा, हमर बेइज्जती है बा। तो जनम तो मार न। बालाजी माई। खुश रहा। नमस्ते भैया। कैसा है रे चेटवा? आ, चड्डी पहने सीख गइले। हमारा लोअर पहने सीख गइले। अरे भाई, बड़े जल्दी पढ़ ले। अरे तू का सोचे, तू बढ़बो ना कर, जल्दी से हम पढ़। आई, हम आई ने तान तान, ऐसे ऐसे तान तान बड़ा करे से। भाई, एक काम कर लो ने, जवन गड़िया में पंपवा लगा के भर जाला, वो हौगा भर तनी मोटा गल हो। अरे नाही, रोज के खूंटी पकड़ ए भौजी, माई न भरिया, तोही भरिया जैसा ना हो। ए बहिनी, जा तैयार उयार होई गेलू? जा तब मैं अब इनको सिंदूर उंदूर फिर से पहन ली। पहनिए। का? अच्छा, मैं तैयार हो जाती ने। जा तैयार हो, तोहार बैग ओग निचवा हम ले ले। अरे जाई तू, जल्दी से तैयार हो जाई। जा। जल्दी कर बिटिया, नहीं गाड़ी छूट जाई, सोच ए बेटी, जा नीचे घरे में इनकर बैग धइले है, उठा लिया आवा दे, जा नीचे। जा, जा प्रीति, जा लेके आवा। जा, कहा तो बैरन मतिन कान झुला ले। अरे बहिनी, का बेटउआ कहाँ जात हो? हे माई। का छुछ माछर। काहे मारत हो सब? अरे थोड़ा से बड़ा बांगड़ समझी ना, का बताई, हमर जीना दुसुआ उहा रही। कैसनी बहिनी फेकरा लगना हो? तोरे बेटउआ से कम ना, यहू को मेहर जाई दी हो ना जाए दे। अरे बाप रे बाप। ये नने के मेहरी के लबेरिया होगा ना। हे माई, हे। आ? गुड़ वाला थी मंगाओ और। तोरा लाज शरम ना लगत रे? का भल समझिन, का कथा? कुछ नहीं कहत कि माई रे तई जल्दी करवावा। अच्छा, जल्दी, बस वही, बस। ए भौजी। का? तनी जल्दी करा, तोहार भैया जोहत है। हाँ, तो जोहत हन हो गल ने, रुक जा। तनी हमरो सेटिंग कराई तू। देखा थी बौरा तू दिन बे दिन। अबही तो दिन पूछत रहलू कलिया किचनवा में। तो कराए दे तू ना। चला करावे का तू, तो हम सेटिंगिया कराई देबे, एमन कौन बड़ी बात है। लेकिन हमरे घर देखा बड़ा काम परोजन में कैसे टिकबू तू, तू तो कुछ करतू ना बहिनी है। तू तो यहाँ जैसे लगे तो पूरा उखाड़ देत हऊ। अच्छा जा, जा, हमसे झगड़ा करबू ने, ये रह गल है। अच्छा, ये भौजी, हमो के लिए ले चल तू ना अपने सथवा। सथवा चलबू? एक आध हफ्ता रह लेही। अच्छे। हाँ। चला, अरे तनी जल्दी करा, पूरा जैसे लगा था कि नैहरे नहीं ससुरे ही जाता। हाँ, तो नैहरे जाते, ढेर दिन बाद जाते, हमार भौजी उजी जे मगलिया के देखिए कहीं जोतिया आई गेल बा। हाँ, एकदम जैसे लगा था 2-4 साल के बाद जात हूँ। हमरे ई कहाँ के तनकी से बोला दे, बतिया ले चोरी से भाई सवना कैसे बतियाई? भैया के? हाँ। बोलावत। एक बोलावत हुई, बोलावत। ए भैया! का हो? तोहार मेहरिया बुलावत ही। तू नीचे बैठ जा, भैया बैठे ना। बैठ जा, बैठ जा। आवा। अरे राम हो। का से फिर अवधल मेहरारू भइले तू? कितना मोट करेजा कह के जात बाटू रानी। प्रीतिया तंगी रो। भैया तू ऐसे का रोवत बा? कैसे जी प्रीतिया? जैसे तो लगता कि जात नहीं बे ना करिए। एक पल ना बिट्टी, नहीं, नहीं जी सके थे, लेकिन ए, सुना, हम का कहती जाए, जल्दी माई हमार कैसे रही? हमरे माई की तबीयत देखत बुखार जड़ जड़ा, शुगर बढ़ गयल हमरे माई का। अरे तोहार भाई मर जाए। हाँ? हमार मतलब तोहार माई मरे न, छोड़ के जा दी रे मुरी रानी। ए भैया। हाँ, का अब तो आइला तभी हम जात हई। नहीं जात का हमार माई। तैयार होखा, 36 घंटा से मंजन ना बैठा रहा। ये बेटी तय कहो ज्योति। का? अरे राम, काहे बेगाना कह के जात बाटू? तोहार है, तू हमार है। मजबूरी है, जल्दी आए, जड़वा कट जाए, गर्मिया में आई। अरे तब यार का कर, जड़वा कटे कैसे? हाँ? ये मोर बपई रे, तुझे जा रही है। माई हमार जाओ, जाए दा, हम जाओ, माई हमार देखा लेट, वो माई हमार आई ले आने ना, उमन हमका कैसे और बड़ी याद आई, हमार के गोड़वा दबाई रतिया, रतिया। के बीच तू। अरे रतिया जब तोहरे याद आई, करवटिया फेर तोरी के फोन लगा ले। अरे राम हो, अरे करेजवा छुरी मार के जात बाटू रानी। अरे राम, के दिने बिना जात हो। कम से कम 4, 6, 7 साल के लिए जाती तनी राम होई। अरे राम, कैसे दिए, अरे राम, अरे, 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 ये सजा तो हमें निकला लागत में। अरे मोर रानी हो। चला। अरे समधी जल्दी करो, आवा, का करत हमार बिटिया केतना तैयार हो, सजे तो जते। प्रीतिया मर गली का रे? का जाने कहाँ तार बिटिया हो, एकदम उड़न बाजा हमके लगा। ना माई। ए, जल्दी कर बिटिया, तू जल्दी निकाल के क्या बोल रही है आगे? आ जब देखा माई जाके वहीं बोल जात दुलावा के लगा का। जा तू अपने भौजी को लग निकाल के ले तू। आ तू भैया कुर्सी और घुमे लगा। छोड़ दे का खेत। ए माई, कुर्सिया में स्प्रिंग लग रहा, घूम। तोहरा मुहवा में स्प्रिंग लगल है, तोर मुहवा चलत था, स्प्रिंग के। देखा बनी, तोहर बेटवा कुछ ज्यादा। हमार बेटवा भैया तो पहले ही मुंह। तोरे बेटवा के देख के तमाशा किया। अरे, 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 कुकुर उकुर मर गया, का रे, इतना रोवत है? हट, हट। माई चुप रहता है। जाके बाहरे देखा, वैसे गोरू नादी लगावे के चाही था। हम भी जाना पहले कोयला भी जाना। ई तो जैसे चला गई है ना कि अरे, अरे, अरे। कितना बड़ा मरवाई से काट के ना के। अरे तो बोल। अरे, हाँ, अरे, अरे, ओए, तोहर कहाँ हो? जल्दी जो सोना पानी लगा, बस। जा, जब देखा। ए, कहाँ गया बा? ओनो गठिया में जोड़ के जब का। का रे तनवा? चलता है, देखा जा। ये भाग, तोहर कैसे बेटवा है? अब के तोहार का करी बहिनी, तू बेटा दामाद देख के पछतात हू, हम एके पैदा कर अब के तोहार गोड़वा दबाए मोरे रनिया। आई जा, जा, बस करा, जा भैया, जा, बस करा। अपने माई कबो जोगरवा गोड़वा ना दबइले, मेहर का गोड़ धरत ह। मेहर बसा नहीं दे। जब रतिया रतिया यतिया आई हमरे रजऊ, तबे आई के सपनवा में गोड़वा दबाया हमरे रजऊ। चुप रहा, चुप रहा राजू। जाए दे, जाए दे, चुप रहा। अरे, जाए दे ना। ए बहिनी, अपन बिटिया जल्दी समझी लिया जा तू। अरे, छोड़े। अरे, हे देख, ए, रहू के लिया जब का, भाई, एक जने का अपना इनका काहे रे? ई का करता हालात का बका? लगत है मिठाई जगह हुआ पसंद आई गया। अरे, मैया, अरे माई। ए माँ। का? बेगवा छोड़ ले ने। करे मेरे बस बा। माई, तो समझत ना ये माई। का समझत है रे? आ, का ना समझत बता? ए बाबूजी, तनी भैया के उतर गया मेहरी का। हाय दा। एक पल्ला दे। अरे हमरी माई, तू कहत अब वहीं कर। अरे एक रहता ना जी। माई चल ले, हमरा आई ला बहिनी, अपन अम्मा पहुँचाए दे। ए, तोहार दुल्हा खुदा पहुँचा था, हमका पहुँचा। चल, अच्छा, चल। माई जो, दीदी संती हम रहा। माई, माई, दीदी संती रहा। माई, दीदी संती रहा। माई, तो संती रहा। चल, चल। अरे, रहा दे। हे देखा, हे देखा हो, हे देखा, मेहर बदे रोवत हन। करे मेहरा, मेहर बसुआ। माई के तक कबो गोड़ ना छुअले, ते मेहरारू गोड़ दबावत हले। अरे, मोरे रानी आवत आई हो। और जा रानी बदे। रानी बदे अपने मरत हयन। आवा, पतो, चल, तुम्हें विदा अम्मा, तुम्हारे बहुत याद आए। ए माई। आवत है रे, नहीं रे, चलत है। ए माई, सोचत आई ना, दीदी संती हम यहीं रुक जाई का? चुप रे। लगत है पागल हो गला का तो बहिनी। तोहार बहुत याद आई अम्मा, माई इतना प्यार करत रहलू। जाए दे बहिनी। ना जेबी, यहीं रह, यहीं रह। जी रोवा बहिनी, जी रोवा। आओ भैंसिया दे दी का? फिर आई गई ना? कैसन बेटवा पैदा कैल हो? 4 महीना के ठंडी काट लिए, जल्दी आए। अरे जा, जा बहिनी जा। अरे बच्ची, अरे माई छोड़ा रे। अब ना जाए दे, अब ना जाए दे। ये देखो एकर मेहरारू बताओ, उधार, उधार हम मेहरारू। अरे माई, अरे माई, अरे। हाँ, हम तो अपने बेटवा से परेशान हइला बहिनी, सब तो परेशान, हम अपने बेटवा से परेशान है। कैसन मेहर मौगा पैदा कइ देली, जब देखा तब दिमाग का दही कइ देला। न भैंस करी, न गोरू करी, खाली मेहरारू को गांठी में गांठ जो कुछ। का रे लौड़ा बेटा, ताके फिर बगल में लगे। अरे माई, हमार ठंडिया कैसे बीते मोरे माई, कितना मन कर्जवा कइ के बिदैया हमारे रनिया के केहू मोरी माई, अब के उनकर गोड़वा दबाए मोरी माई। ए, इस काट रहे, काली से गोरी रख दे तो चूल्हे खाना बनाए तो ठंडी बीत जाए। अरे मोरी, ए, कितने मन, मेहरारू बदे रोत है। अगर तू नहीं आबू तब जीव दे माई, हम जाता ही। हट लौड़ा बेटा, मेहर बदे रोत हन। माई बदे कबो रोना ना है कि माई कैसे बनावत खात होई। मेहरारू बदे फुकौना रोवत होई के भगवती ले जाए। जा दे बहिनी, चली अपने घरे। दुआरे समधिन त गई नीली आई के, चली अपने घरे में। जा दे, फुकौना कोई मेहरारू के पीछे पीछे जाई, ससुराल में लातो खाई।